अबे यार, 3-4 घंटा से बैठे हैं उनके सारे, मुँह साला अभी ना आवा है। अब्बे फोन मिलइस है तो कहता है, अमेरिका से हम चल पड़े हैं, लखनऊ आइ गए हैं। देखे, ओके बाद 10 मिनट बाद फिर मिलइस है, कहता है, हम लखनऊ चल दिहन, बहराइच आइ गए हैं। अब मिलइस है तो सार कहता है, मटेरा आइ गए हैं। 4 घंटा से यहाँ बैठे हैं। अब आवत है हमार भैया यहाँ खेत पात देखे, बगिया देखे, कहते जौन धान लगावत है, उका देखाई देओ। सार अंग्रेज हो, अंग्रेज। हकीका हो नट्टी फाड़। अरे यार, वो हमारे एक दोस्त हो आवत है। कौन दोस्त? अरे एक दोस्त है तो कहता हमका अपने गाँव बगिया देखाई देओ, जौन बैठावत है उका देखाई देओ, खेत पात देखाई देओ। सारे कहिया पूरे भारत भर में हमरे गाँव देखे के मिला रहा है तो आवत है। यार, साथ का है, आवे दे, ओका टहराए घुमाए दिया जी यार। सार अंग्रेजी पोकत है, अंग्रेज होए। तो इससे का गुस्सा ना यार। अरे हम लोग बोली तो ना पाइबा यार अंग्रेजी। अरे बोल यार, कुछ थोड़ थाड़ तो जनता है ना यार। अबे खड़े हो, देखी यार, उ कहाँ मरत है। खड़े हो यार, सही है। अबे कहाँ मरत है, देखा है, कहूँ देखात है इधर उधर। सही। देखो, अब अंग्रेज होए सर, अब कोनो देहाती से पाला पड़ जी रास्ता में यहाँ, हाँ। अब हुआँ फंसे रही है चोदू ही। हाँ, तो फंसे रही। हाँ, इधर उधर कहूँ देखाई नहीं देते हैं, बताओ तो मटेरा आइ गए हन। सही यार, बहुत बेहात आदमी है यार, अबहिन ना आवा है। This man, I'm coming from India, but my friend is not showing. But my friend where? Okay, okay, I just calling. Hello, how my friends? Where are you? I am coming from India and your village. Yeah, yeah. Ha, coming on this road and very tutti frutti, tutti frutti road. Tutti frutti road. Yeah, I am coming from India, your village. अरे हाँ दोस्त, हम देख लिया तुका, आओ, आओ, आओ जल्दी। हाँ man, हाँ, हाँ, दिखती, दिखती। Okay, but I'm not talk Hindi, only English, English man. Okay, I'm coming. Yeah, yeah, see, see you, see you. Okay, coming. ए, वो दे हमारा अंग्रेज के दोस्त आएगा, चल बुलाए के लावा जाए, चल। ए दोस्त, ए दोस्त, आवा जल्दी आ। My friend, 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 I am very happy. ई का करत हो दोस्त? Just my friend, cool, cool. This is most welcome in my country, America. ई का कहत बे? इनके देश में यही मेर स्वागत करत हैं। अच्छा, अच्छा दोस्त, अच्छा। अरे, या man, या। इनके पैंटियो कटा है, ई कतना उलझल अबे है। अंग्रेज होए बे। तो ई सार एकदम लकड़बग्घा लागत अरे, है। सारे लकड़बग्घा ना बोल, अगर हिंदी जान जी तो अब हमें लोगन रगड़ा रगड़ा मारी, बहुत खतरनाक आदमी है। भैया, हमें बहुत डर लागत है, तुहिन संभारो भैया, ई का हम भैया ना संभाल दे, तुहिन साथ। जा भैया, तहूँ जाओ। Hey man, your हाँ दोस्त। Your friend you left? अरे वो गवा होके झाड़ा लागे हो। Oh, latrine? हाँ, हाँ, हाँ। हाँ, yeah, yeah. Okay, but friend, in your village I am working. चलो। Yeah. चलो, चलो, टहराई ली तुम। Going? चलो, चलो। Go. Hey man, I am coming with you, but your fields. Fields? ई का भैया, फील्ड, फील्ड का करत हो? Fields, fields. अच्छा, अच्छा, खेतवा? या, या। अरे, खेतवा हमारी हियाँ से आगे है। अच्छा, but man, your garden? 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 ई का भैया, गार्डन का होते हो? Oh, shit, man, you very घनचक्कर, man. Your garden and trees and mango. अच्छा, अच्छा, बगिया? या, या। सब बगिया हमरे होए। पूरा बगिया। पूरा? हाँ, पूरा बगिया ई सब। Okay, all total, हाँ, हाँ, हाँ। You manager. हाँ, हाँ। मैनेजर, हाँ, हाँ। यानी बोले तो मैनेजर। हाँ। अच्छा। My friend, my talk indeed. ए आदमी, कुछ अपने हियाँ के कंट्री बताओ। कंट्री? हाँ, कंट्री। हाँ, हाँ। You know person my in country? हाँ? पर्सन ई का होते भैया? आदमी, आदमी। हाँ, आदमी, मनई, मनई। You know, हाँ। You जानना चाहते हो? हाँ, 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 हाँ। हाँ, मैं खो थोड़ी थोड़ी हिंदी आती। अच्छा, अच्छा। But पूरा नहीं आती। मैं यहाँ के भाषा में नमस्ते बोल सकता, अच्छा, but, अच्छा। मेरे को हिंदी उतना नहीं आती, only English, English. अच्छा, अच्छा। You know, I explain you. देखो, my country people is big, big, हाँ? And penis is high level and बटाटी is very, very biggest. अरे तनी बढ़िया बताओ, बटरी बटरी का है भैया? हमान, my talk is और तेरे उधर सब बढ़िया है? Oh man, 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 man. मार। हे मैन। ए मनई है, इका जल्दी उठवाई, अंग्रेज होए। उठवाई, हमार दोस्त होए, नहीं तो सारी मर जाई। Hey man, help you. You bloody idiot, nonsense. ये का You fool in village, man. Hey man, fucking. ई का कहत है रे? ई का कहत है? अरे, ई हमार दोस्त अमेरिका से आवा है, तुका गरियावत है। ई का कहत है रे? ई का कहत है? अरे, ई तुका सस्ती मद्दी हुआँ के गारी देत है, कहत है नीक से नहीं चलाए पावत हो, देखात नहीं है का? कहत है अगर हम अपने हुआँ होत तो तुका अबले जेल भेजवाए दीत। You bloody man. इका झुकाओ तनी बीरा, पकड़ा इका। You sit now and go. का कहत है? अरे न बोलो यार, तुम जाओ, नहीं तो ये अब्बे कहूँ बलाए पुलिस, कहूँ मुकदमा लिखवाए दी तो जेलिहो। You bloody hell, man. जाओ, जाओ, तू बैठो, जाओ। Idiot. तू जा। Nonsense. Your village in very rascal person. का रास्ता में न जाई तब कहाँ जायू? You fool man. Mind your language. Fool, fool. तुका पहले सुई लगवाई, सुई। But person, I am very strong. चलो। You go, my friend, go. हे आदमी, अब हमरे झाड़ा बड़ी तेज लाग गा है। झाड़ा? हाँ, हाँ, लेटरिंग, लेटरिंग। ओके। अब ऐसा काम करो, हमारा आज गोड़ो बहुत बुरा पिरात है। पैन। हाँ, हाँ, पैर, पैर। हाँ, या। और ऐसा करो, तुम यार चले जाओ अपने देश, और जब कब्बो तुका मौका है, जिंदा जहान बचेउ, तब आयो तो तुका खूब टहराए देबे। Yeah, I am alive person in our country. हाँ, हाँ, yes, yes, yes. Okay, but your friend said to me, but I am return my country. Okay, just cool down, and I am left you. Okay? Yes. I am go return, but please one hug me, please. You one chance, please. हाँ, hug me, hug me. अरे, ई का करत हो दोस्त? But friend, one chance. I am return my country. Yeah, and यादगार, यादगार। जाओ दोस्त, जाओ, जाओ। Okay, bye, bye, Tata, Tata.